बानी राजा अब तो हम नैहर, तू सम्हारा अपन घर। सुन के घर के कथा हमर माथा जाला जर, बात लागेला जहर। कहाँ गइन हमरे झिनकुआ के बप्पा? हाँ, मने हम सपर अपर के बैठी है, इंतजार करत हई, अब आवत नाई है न कि चली सबेरे छोड़ आई। हाँ, का सजवल जइहैं छोड़े रातिया का? और रुकबो नाई करतन कि रुक जाए एक आध रात ससुररिया, हाँ, तबो नाई मर्द मानत है। आ ललका जिज्जी, बड़की जिज्जी, यह दुनो जनी का करत हवा बैठ बैठ? बैठ के झिनकुआ के बप्पा का अगोरत है, जात है नैहरे। आ बड़की जिज्जी हो, नैहरे वैहरे नाई जाए के बाटे, ठीक है? हुआँ जोन्हरी में खाद डाले के बाटे, जोन्हरी गोड़े के बाटे, भिंडी तूड़े के बाटे, इतना भिंडी बोए दे हैं बूढ़ा 4-4 बीघा, तो भिंडी उंडी के तूड़ी, नैहरे वैहरे ना जाऊ बड़की जिज्जी हो। और ललका जिज्जी, तू का करत हो दादा? मने हुआँ खेते में जोन्हरी में खाद डाले के बाटे, रतिया के डलबू का? चला डाला जल्दी, बूढ़ा बोलाई है। और देखना, ये तो हमें फुरमावा ना का, ठीक बाटे? ते हमार जेठान नाई हो कि हमार माई हो, हम फुरमावत हो जौने। हमार मन कहे करब तो करब, ना तो नाई करब, ठीक है? ललका जिज्जी, दिना भर तू का करेलू? खाली कपड़ा धोए के सुखवावा तू, समकियावा तू, प्रेस करत तू, औरो काम करा तू, खेती बाड़ी घर दुआरे का है? तू का करत हू, हैं? मने कुल इतना काम करी ते खनवा बनाई, बहारी, सैती, माजी, भैंस, गोरू, खेते, मने कुल में हाथ बटाई थे, हैं? तोहरे सब खाली एक एक काम लेके बैठ जाबू। और देखना, ये हमहू जाती नैहरे, जैसे सब जात बाटे नैहरे ना, खेती बाड़ी काम धंधा छोड़ के, का हम नाई नैहरे जाब? अरे सब नैहरे जात बाटे मौज करे, का हम यहाँ बैठ के मरब, हैं? हम खेत में काम करब? ई का रे ललकी भतरा काटी, का सबके नाम लेते हैं? नैहरे हम ही तो जाते हैं, का हमें सुनावत है? का हमें सुनावत है? जाते नाई नैहरे तो का के रोके बाटे हैं? अरे सब जाई अपने हाथे गोड़े जाई, अपने मर्दन के साथे जाई, के हम्मा लेके जाई, नहीं हम केहू के लेके जावा। जेका जाए खो जाए, बिसेड़े उसेड़े सुना पदाए देत है, पकड़ के झोटा नोच लिया बा। उ जिज्जी नाई हो के बर्दाश्त कर लेत रहे, बहुत तोहर बर्दाश्त करत रहे। गोरहर होबू अपने लिए गोरहर होबू, हाँ, जुल्फी बा तोहरे लिए, हमरे नाई, ठीक बाटे? कस कस ये पटीदारी करत है, हाँ, काम बूत करम पटीदारी नाई करती, और नैहरे जाए नाम में जुड़ते जुड़ते तैयार हो जात ही, माई नहीं कहे। बड़की जिज्जी, हम तो सब कहन है ना, तोहार तो नाम लेके हम नाई कहन है। बहुत बहुत उतान रहा तू झगड़ा करे करते, हाँ, खाए तुम्हें बस झगड़ा करे कह दे और घर दुआरिया देवे कह दे, ठीक बाटे, बस यही तू खुश रहबू। और तुमसे क्या बात जाए, बस तो कह दे, तोहे दर्द होए लगी, पिराए लगी। अरे हाँ रे गोरहरकी जुल्फहिया भतरा काटी, तोर कहे मतलब इहे रहता, ठीक बाटे, हाँ। अरे का हम लड़का नाई होई दूध पीता हुआ जौन समझम नाई, ठीक बाटे? अरे चार चार ठी लड़का बच्चा है ना, हमें तू बेवकूफ बनावत हो, हाँ? हमें चूतिया बनावत हो जुल्फहिया। अरे जुल्फी निकालत हो अपने लिए, हाँ। भतरा काटा नहीं का। और जिज्जी और शराफत से ना गारी वारी दिहू ना, हाँ, नहीं तो हमरे मुँह में गारी आवत है, हमरे पेट में गारी भरा भंडार लाग बाटे, हाँ। अब उतने लागब तो एक नाई छोड़ब, हाँ, महतारी बहन कुल एक कह दे तोहर बताए देत हई। हाँ, हाँ, माई लोग काहे नाई, काहे नाई महतारी बहनिया करबू, हाँ, उहे तो नैहरवा सीख सीख आ हो, उहे तो सिखाए हन माई दादा कि जाऊ जेठानी के, जेठ के, सास ससुर के गरियाऊ मारू, ये तोहार धंधा बाटे। और ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरे दोनों जन के ना खाली झगड़ा करे कह देना और काम बूत में तो हयो ना, दोनों दोनों ठीक बाटे, खाली गोरहर भर है वहाँ, सर सफाई कत्थुक नाई बाटे, एक पैसा नाई बाटे, हैं? और खेतन भिंडी तूरे कह दे दोनों जन से, तो भिंडी नाई कहिए, हमरे हाथों लागत बा, लागत बा, हैं? और खाल दई, खाई नहीं एक थरिया दबाई के चटपटा बना रही। अब बूढ़ा नाई सुधरिए, तोहरे सबके हम सुधारब, हम, हाँ, ई करियठी तोहरे सबके सुधारी, ठीक बाटे। नैहरे वैहरे तो हम एक जन के नाई जाने जाए देब, चाहे बवाल हो जाए, चाहे थाना पुलिस आ जाए, जवन मन कहे तवन हो जाई, लेकिन नैहरे तो नाई जाए देब, चाहे कतल कतल होई कतल। अब्बा उहे पकड़ के झटवा गनगा नाई बब्बा छितराए देबो कोहड़ा जैसे, हाँ, बहुत जबान लड़ावत है, हमार माए बन गए कि हमार जेठान के हमार सास बनी हुआ है। हो देखा दादा कवन में हुकुम चलावत है हमरा माई के, हैं? हमार सास हुई है, हर जहिया। और देख नहीं यार, इतना तो हमें कुछ बोले ना रे बर्राकवा, हाँ, ते बहुत बर्राक है, नैहरे, नैहरे ठाव से बर्राक है बाटे, वो बर्राक है अपन जनावे चाहत याटे, हैं? अरे, जब कपड़ा खींचबू, कुल करबू, तबे तो पता चली कैसे कपड़ा खींच रहा जाला। कहत है ललका जिज्जी ना, कपड़ा धोए ना हमसे उ ना करू, हाँ। अरे, कपड़ा धो तू अपने लड़कन बच्चन के, आपन अपने मर्दे कपड़ा धोवा तो ठीक बाटे, हमार नाई धो तू जो ना अपना नर्रा छाने हो, दर्रा छाने हो, हाँ। अरे, तू अपने लिए कपड़ा धुलत है, हमरे सबके लिए नाई, हाँ। कपड़ा केकर, गुस्सा केकरे पर उतारत है, हाँ, जो है गोरहरका जुल्फहिया। अब जेठान उठान नाई देखब, खाली बर्राका करब, हाँ, तबे सोझ होऊ। और जरूरत परब ना तो हथवा उठाए देब, हाँ, केहरो के नाई पाई हम मैं अब। काहे रे दखनैया, काहे जब गेहुआ काटे के रहे तब तो नैहरे चल गए रहे, हाँ, नैहरे चल गए रहे। कहत रहे कि हमरे भतीजे के बियाह है, 15 दिन पहले चल गए रहे, हाँ, तब तो हम नाई तोका गए रहे रोके, हाँ, हम जात है नैहरे, काहे तो रोकत रे, काहे रोकत रे करियठी, हाँ, काहे रे भुजैठिया, काहे रोकत है हमें, हाँ? काला खोइना। अब्बा अपने नैहरे कौनो चीज पर है, अंडार भंडार और ई शादी बियाह गवन है, तब बहुत जल्दी पहुँच जइहें, 2 हफ्ता 3 हफ्ता पहिले है। और हम नैहरे जाए तो इनके करेजे फाट जाता भतरा काटो, हाँ, ये न गड़निया हो, यख भी देना हो। आँख लाइके कान कत्थू के बना चिकवायस, और चलत हैं रोके हम माए। मरुआ को बना पकड़ के टंगरी अब्बा चीर चार दिया बा। काहे बड़की बड़की जिज्जी, तू लड़े लायक हऊ, गरियावे लायक हऊ, पकड़ के टंगरी चीरे लायक हऊ, तो का हम नाई चीर पाइब टंगरिया? अब्बे खटिया पे सुता, कब्बे टंगरिया खटिया पे, टंगरिया पर खखरा देबे के, हाँ। और जौन जुल्फी उल्फी है निकाले हुआ गहना जूरा उरा पकड़ के बनवस के मार, मूड़े में एक भर नहीं रह दे। हाँ, बहुत तोहर बर्राका नर्राका देख ले, हाँ। बैठे बैठे केस कहत है यहाँ। अरे जब आवे दे आज बूढ़ा के तोहरे भतारू के, तब बताए थे कि केस तू मेहरारू ढंग दुआर सिखाए हैं यार। कौन में सिखाए कि जेठानी से, सास ससुर से, सबसे लड़े बज्जकवा के, हाँ? जाके नैहरे छोड़ के आवे, हमारे रह बाटे घर में, ठीक बाटे, हाँ। ऐसे पतोहन के हमें जरूरत नाई बाटे, ऐसे देवरान वरान के हम आए। बड़की जिज्जी, काहे जाई नैहरवरिया, काहे जाई, हाँ? कौनो भगाक नाई आई, ठीक बाटे, शादी कइ के आई, हाँ। हमार मन कहे तो जाब, हमार मन कहे तो नाई जाब, ठीक बाटे, केहू रोके वाला माई के लाल पैदा नाई बा बाटे कि हमें भगा दे, घर में से निकाल दे, ठीक बाटे, पकड़ के टंगरिया चीर चार के यहर वहर कइ देब, हाँ। हमसे केहू नाई बज्जाका कर पाई, हाँ। जेका घर छोड़े के ते खुद जा घर छोड़े, काहे दूसरे घर छोड़ावत है रे, आय? मोटकी भैंसिया धौलकवा बैठा बैठा।